तो लोकाई भाई, का कीन जाए? समोखना तो बड़ा रुपया खर्च की, बहुत बड़ा रुपया खर्च कइ डारिस। हाँ। और जैसे सुनिस कि चुनौवा टरी गा, बस तैसे जौन है वो मरी गवा। अरे दादा। तो मरा, लेकिन हार्ट अटैक मार दिहिस। अरे, अब पैसवा ज्यादा खर्च किहे रहबे किहिस। बहुत रुपया खर्च किहिस है तमाम। चिंता होइगा ओकरे। हाँ। मरी गा भैया। अब चिंता तो चिंता है, कुल गाँव जवाई को की चिंता सवार होइगा, साथे सब रहे। हाँ, अब काहे ना चिंता हो उनका। हाँ। महाराज, ओ मिसिर महाराज। कौन है रे? पाँव लागी। जियो, जियो। अब्बा के तनी कटवाए के आए ना चलहन, चलहन। हाँ। हाँ, और तनी पहुड़े रहा, आई गयो। महाराज, महाराज, का बात है, बताइयो? अच्छा, ये बताओ, कोई दिन डाकू, डाकू करत रहे, लइके गयो रहा, का भा रहा? तो सुनेउ नहीं का भा? फटहा मिसिर डाकू लइके आ रहा हमरे खातिर। अरे, डाकू लाए रहा? हाँ। तब का भा? अरे का भा, कौनो मेर चिरौरी मिनती कीन है उनसे, तब जाए के हम कौनो मेर बचेन है। अच्छा, उनके लोगई खिया? हाँ। जानत नाहीं हो, लेके गए हो हम। हाँ। तैसे लोगई आए गोड़े फाट पे। अरे? और चारी गोड़ जोड़ के माफी मांगिन। तब? तब माफ कर दीना, उनका का बताई? तो अब बताओ, दाखिलवा कलिहे है, काल आज। तो दाखिला करो जाए, तो हम तो कहबे कि ना कि प्रधान बनी हो, तो प्रधान। फटहा के तो दबाव हइये है गौवा भरे परिहन। देखो भाई, अब दबाव में न रह मिली, जतरे दिन कटा तो कटा, लेकिन अब न कटी दबाव में। अब कौनो तरकीब सोचे के पड़ी। तो हम जाई दाखिला करी? हाँ, तो जाओ। अब तो चलिहो ना? अब हमें हुआँ ना लइ जाओ। हाँ। हाँ, दाखिला तुहैं करे के है, और हम हियाँ देखी भाली कि के, मतलब, वोट दियत है कि नाहीं दियत है, के सपोर्ट करत है कि नाहीं करत है। अच्छा। यहाँ तो देखे भाले के परी। तो हम जाई? हाँ, तो जाओ। जाई थे फिर? हाँ, जाओ। पाँव लागी। जियो, जियो। अब सोचो भाई, का कीन जाए? तो ठीक है ना, जय राम। जय राम भैया, जय राम। और ठीक है? हाँ, ठीक है। डालो नहीं टाब, हाँ। का होइगा? उ फटहा मिसिर प्रधान अब की निरोध होइ रही है। बक, निरोध नहीं कहा जात है, निर्विरोध कहा जात है। अरे, तो उनका निर्विरोध होइ जिन जे हो, इन्हीं कहाँ लड़ाए दिन जे चुनाव। हम ता? और का, बढ़िया आदमी है। बहुत सही बतायो है, एकरे ऊपर कोई शकौ न करी और बहुत बढ़िया जीती और प्रधानी हम लोग कैलीन जी। हाँ। तू खड़े हो जाओ प्रधानी में। हम? हाँ। हमें कोई वोट थोड़ो दी। सभे देई हो, हम लोग काहे खातिर हन, हम लोग वोट तुहें देवावा जाई। हाँ। हाँ, तो कपड़ा उपड़ा है ठीक ठाक तोरे लगे? हाँ, तो है नहीं। हाँ। और नीक नीक कुर्ता, पैजामा, ठडरी। हाँ। हाँ। तो हम तमाम धरे हन टपरा। धरे हव? हाँ। तो अस करो, तू खड़े हो जाओ प्रधानी। यही से खड़ा हो जाई? नहीं, अच्छे न खड़े हो। हाँ। पहले जाओ तू दाखिला करो, हैं? लेकिन सही कपड़ा पहिर के जायो। खूब नीट। हाँ, लेकिन ई कोई के ना बतायो कि ये लोग खड़ियाइन हैं। हम लोग तोहर अंदर से सपोर्ट करबे। तो सबको हमका वोट देहो। वोट दीन जी, मदद कीन जी। हाँ। वोट धरे हो? हाँ। अरे, कत्ता वोट धरे हो? हमरे लगे तो अबहीं यक्के है। हाँ, लेकिन गौवा मौजवा भरे में तुहें खूब वोट देवइबे और तुहें प्रधान बनवाए देबे हम। तो हम जाई? तू जाओ, लेकिन कोई से बतायो ना कि ये लोग खड़ियाइन हैं। कोई से बताई बाबू ता, जहाँ दो चार मनई तहाँ ना बताई, और जहाँ खूब ज्यादा मनई हुइहैं, तहाँ बताई देब। यह देखो, ये मरवाई दे रही हैं। हमें लोगन का ना जिए दिया हो, कोई से ना कहो। तो हम कोई कहबन करी कि हम प्रधानी खड़ा हन? नहीं कहो, लेकिन हमें लोगन का ना बतायो। तो हम तोहे कहाँ कहा है? हाँ। अपने बतावा है कि मने हम कहबे कि हम प्रधानी खड़ा हन। हाँ, और खड़े हो, और तू जाओ दाखिला कह के आओ, लेकिन सही कपड़ा पहिर के जाओ, जाओ बैठो ना, जाओ तू दाखिला करो जाए। आ जाए, 10 बजे जाए, हाँ। काली। आजिन चले जाओ दाखिला करो, आजिन 2 दिन का डेटवा है। आठ उठा ली। हाँ, बस। तो जाई? हाँ, जाओ तू दाखिला करो, जाओ। जाई थे फिर। हाँ, जाओ दाखिला करो। अब से तुम्हें प्रधान हम लोग बनाए देबे। आप सभी अवधी श्रोताओं को नमस्कार, राम राम, प्रणाम। हाँ दोस्तों, इस वीडियो का अगला भाग आप लोग जरूर देखें। पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और कमेंट करके जरूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। इसी प्रकार और भी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान। लेकिन दोस्तों, इस वीडियो का अगला भाग जरूर देखिएगा। धन्यवाद।